आओ, आओ बिटिया रानी, आओ। आइ गयू तू बहिनी। अबही चली अउतिन यहाँ 11 नंबर के बस पकड़ के। ससुरे में खाए के पेट ना भरा, जौन हियाँ खाए चली आयू। आओ माँ बहिनी, आओ। ई का आय बाबू, अबही हम नैहरे में गोड़ न धरेन कि तू ताना मार के पहले भेंट भर दहा हमार। हे बिटिया, गुस्सा ना, जानती नहीं है, इनके पुरान आदत या है, ये तो ऐसे कहत है, जौने दिन मोटका चाय बनाई है, मीठ न रहे, वो दिन कही आज हमार जिभिये बाझत है, चहिया इतनी मीठ है जैसे रस। इनकी यही नीक बोली, अब तो हमार दोनों के धारे कब्बो ही आवते ना, कहिए कि नाना झूठ हड़ाई जा तो वहू ताय गरियावे लागत है। अच्छा, तब्बे हम कही हमार दोनों नतीवे हियाँ काहे ना टिकते। नहीं बुढ़ऊ, नहीं सीताराम की जाति। बताओ, अरे गदहरा हुए खाना खात हैं, चार सीध अड़ाइन गए तो का भा, मोहारे कुकुर बिलार नाय ना का कि चिरई तो नहीं नाय ना। अब जानेन हमें नहीं भगवती काटू जाति, गदहरे हमार ना टिकते हियाँ। हाँ। ए खूसट बुढ़िया, जानती है, बहुत अमिला मार मार के तो हम धान पैदा करी थी, तब ओका कुटाए कुटाए के मशीनी में चाउर बनाई थी। इनके गदहरे अइहें, कहूँ हियाँ गिरइहें, कहूँ हुआँ गिरइहें, कहूँ लाते में लागे, कहूँ हाथे में लागे, ई सब हमें नीक ना लागत जानियो। अरे तो बुढ़ऊ नहीं के का तू ऐसन चलाया है, तू कहियो गदहरा रहा है का, तू से जूठ नहीं अड़ात रहा है का? ए खूसट बुढ़िया, जनतिउ ना है, हम तो तब्बो सोझ हई, हम इनके गदहरन का कुछ गरियावत ना रहन, और हमार बाप इतना हरामी रहा है ना, तुरंते माँ बंडल गरियावत रहा। हाँ। अरे हाँ, तो जरे जाई सब, हाँ, जौन बात तोरे बुढ़ऊ के, तोरे बाप के न चले, अब ये घरे में हमार चले, जानत हा, हमार गदहरे, हमार नाती पूता अइहें सब हियाँ, और जो चाहे जतना अड़इहें, तू बोले ना, और देखा तो तू आनी बार मुँह कैले, ठीक है? हाँ, अब्बे ललकी मोटकी के बलाई, तो फिर अब्बे देखियो, अब्बे उन्हों सब इनका देखते कंडा होई जइहें सुलग के। हाँ, ए ललकी, ललकी, अरे देख मोटकी का बलाए लाओ, देखा दुनो जनी तोहार नंद आई है, नंद। अरे बहिनी, तू कब आयु बहिनी हियाँ? काहे आयु तू? ई का बा भौजी? अरे तू एका पूछत है, तू कब आयु? ठीक है, ई का बा, काहे आयु तू? अरे हमार घर ना है का? नंदो नहीं के, अब का भौजी तोहार तुमसे इतनी मुराही नहीं है सकती, पगलो नहीं के। ना भेंट ना कवार, ना जौन बा राम जोहार, ना हाल ना चाल, और ना दाना पानी पूछिन, बस यही पूछिन सीधे काहे आयु, जान पड़ता हम कुछ मंगाई ना आई है इनसे। ए बहिनी, ओहमा कौन बड़ी बात है? वो तो अब्बे तुमका भुइयां बैठाइन के तोहार हाल चाल पूछ लिया बे। ए मोटकी, हमारे बेटिया का तू भुइयां बैठाबू? तो काव करें बूढ़ा माई, जब ये कुर्सिया मोहरा पर के उठाई ले गई, तो इनका भुइयां पे ना बैठे हैं, तो का अपने मुड़वा बैठे हैं कि ये तोरे खपड़वा बैठे हैं? जिज्जी हो, हमें लागत है इनके खिया कुछ चुकी गा हुए, तब हियां आई है, नहीं अउती ना। ए ललकी, ज्यादा बोलबू ना तो अब्बे मार वही पिछवा तुमका भकभका गया है। ठीक है, ठीक है, ना बोला बस। और बतावा नंदियाऊ, तोहे हियां का हाल चाल है, सब ठीक ठाक है? का बताए भौजी, हंसिया खुरपी में मुँहे नाय ना, कुछ काटे जाए तो कटबे ना करते, कुदारू में बेट नाय ना, तो इहे सोचेन चली जौन बा अपने नैहरवा से लेहे आई, हाँ, अपन टहलिया सब कैली वही से। भतार काटो नहीं के, आग न लगावा हमरे देही में, हाँ, बता दी था, मुहारे पर के एको खटिया कुर्सी नाय बची, तोरे खेत कम पड़ा था, तो यहीं से टपाक से उठा ले जात हो तू, अब हमरे घरे के और जरवन छोड़बू, अरे कुछ तो छोड़ दिया कि हियां खपड़ो तक उठा ले जाबू तू। ए मोटका, वो हमार बिटिया है, वहू के घरे में हिस्सा है जानू। अरे हिस्सा तोहार जरे जाए ए बुढ़ऊ, हिस्सा हिस्सा तू अपन धरे रहा, अपने बिटिया के देवावत हा हिस्सा जौन बाटे, और तू अपने बहिनी के हिस्सा देबा हमरे उनका, हैं, कलुआ बाबू का, बताओ देवावत हो, चलिए हम वहीं ले ले पक्के। ज्यादा मूड़े पे न चढ़ जाए ए मोटका जौन है, हुआँ हिस्सा दिए चाहे न दिए, अपने मामा का हिस्सा लिए न जाए कलुआ बाबू, जानती है। अरे जइहें कैसे ना, तू जानती है काहे न जइहें? जब हियाँ हिस्सा दे दइहें इनका, अब कम हो जाए हमरे खेतवा, तो जइहें काहे न अपने मामा से हिस्सा ले? और जब तू चढ़ के हियाँ देबू, तो हमें सब हुआँ चढ़ के हिस्सा लेवाओ। जानत ना रहन कि हमरे है तोहरे सबका इतना झूरा पड़ जाए, नहीं तो हम अउबे न करी। बताओ, नैहर का बा ससुर जीव के काल होई जा। नहीं तो का करी बताओ, तोहार आरती उतारी, तो जय दाएं आवत हूँ, तय दाएं एक न एक चीज लेहे जात हूँ। एक दाएं आयु तो साड़ी लेहे गयो, एक दाएं आयु तो कुकर लेहे गयो, एक दाएं आयु तो मिक्सर लेहे गयो, एक दाएं आयु तो मोहारे पर के ई खटिया कुर्सी लेहे गयो, तो सब तू ढोइन में लाग रहा तू बहनी। हैं, तोहरे घरे कुछ ना ना का बतावा, तोहरे में खिया अब्बे आवे तो नंद जौन बा सब ढोए के लेके चली गए, तो तुम्हें कैसे लागे? ए मोटका, जब तक हम जिंदा हई, हमरे बिटिया का कौनो चीज के कमी ना होए पाए, ठीक है? ए बुढ़ऊ, पहले तू अपना के झांक लिया, ठीक है? पहले तू अपना के पूर कर लिया, तो फिर अपने बिटिया का पूर करा। यहीं से मोहारिन से सबही हाल चाल ले लेती है हमरे बिटिया के, और यही मोहारिन पे झगड़ा कर लेती है, ओका घरे में बैठायु ना, इतना घाम हुआ था, बताओ, ई ना कहते हैं, "चला बहनी घर छाहे में बैठा जाओ ना, चाय पानी कर लिया।" हे अम्मा, चाय पानी तो इनका घर में अब्बा लेके गई है जीजी ना, तो पता लागे ये जो ना चाहिए और चीनियो लेके गई है अपने घर का। हाँ, इनका कोनो भरोसा ना है ना। कान पाक गा हमार तोहरे सबके बोली सुन के, हाँ, जरे जा ससुर कहे का। अब हम तोहरे सबके हियाँ अउबे न करब, हाँ, हम जात है, जा। आ रहा तू सब हियाँ फैलाए जौन बा, राम का राज ले लिया सब ही। तू ना आवा ना, तब्बे हमें सब खुश रहे। सोने के चैन पहिन के चली आवत हू, जरावे। ये हमार बुढ़ऊ हमका सोने के हार देहे हैं। अब तोहार बाप ना दीस हमरे सबका, तो का करी, चली ओकरे ता मूड़ फोरी, तोहरे अम्मा के, तोहरे बाबू के? ए मोटका सुना, हमरे अम्मा के, हमरे बाबू के मूड़ न फोरा, मूड़ फोरा अपने भतार के, जानू। पागल हो नहीं के, अपने जितबे न अपने भाई के मूड़ा फोरा देबू का? हमार तो सर चकराइ गा ससुर कहे का, फरा लूटी कि जाउर, उनके मूड़ फूटे तो पिराए, उनके मूड़ फूटे तो पिराए, ई उंगली काटे कि ऊ उंगली काटे। ए जिज्जी, इनका नंदियो देखत है, ये तो ऐसे कहत हैं जैसे एक ठे इनरवा पे अपने सब जाके बैठी रहेन है, आ जेमा सात ठी परिवे रही ही, तो मुँह तुहू सात रोटी लइ गए रहेन है, तो मुँह तुहू कहत रहेन है, ये खाई दो खाई कि सात के सातों खाई जाई। उनके सबके हालत खस्ता होइ गया, वो सब इनरवा छोड़ के भाग गई ही, वही हाल इनके होइ गया जिज्जी। बहुत खुश न हुआ ए ललको, तोहरे सबकी जाति ना घरे में एक ठी मच्छर तक ना टिकते, तो ऊ बेचारी कहाँ से टिके? ओकरे ताईं तो तू जान लिया नैहरे के बरम भया है, बरम। नैहरे के बरम कि पिपरे के बरम? अरे पहले बोले के सहूर सीख लेतू, कहीं दादा फफीम ले आए, फफीम, तो कहीं अरे सारे पहले बोले के सीख लेते, बोले के सहूर हो जा तोहरे। नैहरे के बरम, बूढ़ा का लखा बूढ़ा का। ए ललको, बस करा, अब इनका घरे न ले जा, अब यहीं से लाओ भेंट अगियार दे दिया और चली जाए यहाँ से। का कहे भौजी, भेंट अगियार? आ धरे रहा तू अपन भेंट अगियार, चूल्ही भार में जाए तोहार भेंट अगियार, भेंट अकवार कहा थे ओका? भेंट अगियार नहीं, हम जात है वैसे जैसे छूछे हैं, वैसे छूछे चली जाब। हाँ, दू दाएं से देखत है हम जौन बा बड़ा बड़ा झोरा लेके आई थी, अब खाली जात है, हमें कुछ देती ना है कि एक थोरे में प्याज दे दी, एक थोरे में लहसुन दे दी। प्याज लहसुन तोरे से मिलत नाय का? हैं? हमरे से तो एक ठी गाड़ी आवत है, का 100 रुपए में 5 किलो प्याज, 100 रुपए में 3 किलो बड़ा बड़ा लहसुन, तोरे से नाय का थे, वही गाड़ी खरीद लीन जरा, ठीक है? ठीक है ललका जिज्जी, मोटका जिज्जी, अब जान थई तोरे आगे हमार गल्ली वास ना लागी। ई तोहरे अवजिया का का होई गा बहिनी आए, इहो चली गई चूल्ही भार में का? मोहारे पे आई यही चाय पानी ना देबू तो का होई, लड़तिन तो आहा तो लड़त लड़त गटैया झुराए, ये गटैया बैठे ना का भौजी? चला, बहुत हो गया खेला। अब तोहार चाहे गटई बैठे और चाहे बैठे तोहार नैहर। अब हम लेत हई अपने दर्शकन से विदा, मिलबे उनसे अगले वीडियो में। तब तक के ताई नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों।